में तीनों जने जाना। तो चाय दुकान पर मार जाओ का? अरे भाई, फोन आ रहे भाई, फोन आ रहे भाई। चांदनी चांद से होती है, चमकना सितारों को पड़ता है, कसूर इन आँखों का होता है और तड़पना। समझ। और बड़े भैया वीरेंद्र और तुम का थे, गोविंदा ना है भाई। अरे तो बताओ बा का भाई? और ठीक ठाक हैं सब? अरे सब बढ़िया। सुनोगे का? सुनाए दे, बस सुन ले। सुनाए दे राजू, का की सुनाए दे। हाँ? कि वो दुल्हन बनकर रुखसत हो गई। वाह, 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 वाह। कि वो दुल्हन बनकर रुखसत हो गई, कब तक करोगे उसका कार का पीछा? वाह, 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 वाह। वो ससुरी किसी और की हो गई। होम फोम गर्राटे काट रही है। वाह, वाह। वाह, वाह। वाह, वाह, दादा, वाह, वाह। दादा ना होई सारे, दादा के शायरी सुनबा, शायरी सुनबा, ए मोनू दादा, शायरी सुनबा? हाँ, हम सुनाई? हाँ। सुना फिर। टाइम चल सुना एकदम। अरे एकदम दिल मस्त। हियाँ से लेके हियाँ से पिघला चला इनका जाए। बराबर सोच के ली। अरे शायरी सुना तो बिया ना इसका मतलब है। चला। अच्छा। सुनाओ यार, वीरेंद्र सुनाओ एक आप, ठीक है जी। ए, ले राजू सुना, लेकिन प्यार करे हो यार, दिल अगर टूट होए ना तो तनी संभाल के सुने। देखा भैया, हाँ, एकदम मस्त, हमार चमड़ा से पैक रहा, सुनाए रहा। जिंदगी की राह में अकेले चले जा रहा हूँ। वाह, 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 वाह। क्या वाह, वाह करे, वाह, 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 वाह। अरे सुनावत देबे कि वाह, वाह, वाह करे। पढ़ाई करते सुनाओ। जिंदगी की राह में अकेले चले जा रहा हूँ, खूब खियाया था उसे पिज्जा और बर्गर, आज खुद भीख मांग के खा रहा हूँ। वाह, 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 क्या शायरी, क्या गाते हो भाई, क्या शायरी है, वाह, वाह, वाह। मजा आ गया भाई। ओम ओम, क्या गाते हो? ये सुनाई दिया काठी। ना रही बात पे ले आया राजू, शर्त लाग के जाना यार। तू सुनावा यार, वही तो सुनौबे करे। सही बात है। हमें शायरिये ना आवत। शायरी ना। हमरे शायरी मारे अश्लीलता फैल जात है। अश्लीलता हम चाहत है, अश्लीलता के हम प्रचार करबे, तू सुनावा लेकिन। सुना। अरे यार, अरे लाज लागत है। लाज, लाज लागे बेटी ने भैया का लाज लागे? अब हमें सुना दी थोड़ा। हाँ यार, सुनाओ तो। सुना। का वैरिया लखता बनरवन खा। हम ये सोचे थे वो कोनवा रहा हा, जहाँ अरे यार, हे सुनावा यार, हमारा एकदम बेचैनी बढ़ती है। तू बेचैनी रहता, खैनी वगैरह थी। दिल थाम के बैठा है, सुनावा यार। से किया प्यार, वो गद्दार निकल गई। वाह, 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 वाह। कि दिल से किया प्यार, वो गद्दार निकल गई। हो गई उसकी शादी और वो फरार निकल गई। वाह, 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 क्या बात है यार। मस्त है ना? टपाटप क्या गाते हो। लगता है कुछ अंदर की फीलिंग है। अंदर तो बहुत बड़ा है, बस निकारी नहीं है जल्दी से। लागत है प्यार करे रहा। करे ना रहे, गलती से टच हो गया। हो गया। अच्छा, अच्छा, अच्छा। मतलब तार साथ हो गया। भरा है, केबल चमड़ा जो रहा था, छूट गया रहा, तो टच हो गया। ओहो हो। चला ठीक बा। तू सुना दे, ठीक है, भेज। चला राजू, चल काम ले राजू, एक ठी और सुनाओ बस, तो के चला। हाँ, राजू, सुनाओ। सुनावा, चली घरे। चांदनी चांद से होती है। वाह। ठीक। का रहा? टोप दिया। अरे, कौन कहा दिया? अच्छा, आवत है। कहा? अच्छा, सुनाओ। चांदनी चांद से होती है, चमकना सितारों को पड़ता है। ई गौर फरमाइएगा। हाँ, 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 बिल्कुल। चांदनी चांद से होती है, शाबाश। चमकना सितारों को पड़ता है, कसूर इन आँखों का होता है ये। और तड़पना। समझ गए। का समझ गए? पब्लिक का अश्लीलता गावत है यार, मुहा उहा बंद कर देता। अच्छा, अच्छा, हाँ, तड़पना दिल को पड़ता है। वाह, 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 तभी कहे मैं ऐसा बहुत नाइस गाँव, अच्छा। मजा आई शायरी में? शायरी हम सुन लिया, बहुत मस्त, एकदम तड़कता झड़कता। मस्त। अरे यार, कितना शायरी सुनो एक शायरी, एक शायरी, पहले एक शायरी। सुनावा। अच्छा, सुनावा यार, जल्दी सुनावा, सुनावा। तुम्हारे चक्कर में तुम क्यों कर दें, झूठा ही नहीं सही से करता हूँ, ले आ, बता। अरे, तार काम है, सुनावा, सुनावा। जल्दी करा। वो दोस्ती ही क्या जिसमें बवाल ना हो। वाह, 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 वाह। दोस्ती ही क्या जिसमें बवाल ना हो, वो चाय ही क्या जिसमें उबाल ना हो। वाह, वाह, बस, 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 एक आइडिया आ गया। चल, आप चाय की दुकान खोला जाए। बस, और लौंडा ये है, गिलास तू धोए। चाय बनाया, हाँ। हम चाय, चाय चिल्लाए के बेचब, हाँ? अरे लौंडा गिलास धोए। और टेबल तोरा दू जने मिलके साफ करे। हाँ, कौनो दिक्कत ना है ना, प्लेटिया तू साफ करे। बोलो भाई। हाँ। ठीक है, ठीक है, साफ कर देबो, चला। ठीक, चला। चला, चला। काम के लिए। ए, का हो, तोहे तीन जने कहाँ जात? का समझत बे, हरदम घूमबे टहरबे करबे हम, हाँ? अरे, दिमाग खराब है। सारे चलते चाय दुकान खोला, बढ़िया प्रधानमंत्री हो ना। यार, हमहूँ क रख लिया चाय दुकानिया पे। चाय दुकान पर रहबा तू? हाँ यार। इनका का होता है? अरे भाई, कौन आता है? अरे, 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 अरे यार, हम सोचे यार, चहिया के दुकानिया पर रखे से होई गई। नहीं यार, ओके बीमारी है सारे के थी। तुम्हें का पता? नागिन के बीमारी है एक रे। नागिन के म्यूजिक बाजे दा लागत है, तुरंत उकर जात है, गुस्सा ना। तुम्हें कई बार कही ना कि रिंगटोन अपन चेंज कर लिया। यार, कई दाँव बताई, 4 साल इतना कोर्स करन भैया, ना बंद कर पाए हम। किससे तू लगवाए रहे? भाई, नहीं लगवाए रहे, हम बेटो के जोन चाचा के जोन बिटिया के जोन लड़का रहा, नहीं से लगाए रहे भैया। यार, तू बार बार चेंज ना करता, दिमाग खराब करता है हमार। अरे, मजाक उड़वावा ना, ना भाई, चला, अब दूसरा चेंज कर लगा, चला आगे। चला, अच्छा, चला जा, चला। चला, अब उधर चला घूम। कहाँ भाग आज? अच्छा, भाई, अच्छा, अच्छा, अब तो ये दुकानिया ना खुले। नहीं भाई, खुले, मगर तू ना रखा, भाग जा, तू भाग जा, जा, भाग जा यहाँ से। जा यहाँ से। हमारे साथ काम करवा। चला यार, लेकिन काते रिंगटोन अपन चेंज कर ले। भाई, ना बंद होती है, भाई। हाँ, कहाँ आवत है माचिस लूट के? अरे यार, एक बात छोड़ा, पहले गले मिला। यार, माचिस लगा, कहाँ गले मिलता है हमरे? जात है यार, चाय दुकान खोले में तीनों जने, जाने? जाते चाय दुकान अरे, मार जाओ का? अरे भाई, फोन आ रहे भाई, फोन आ रहे भाई। उठ भैया, उठ यार। भाई का? अरे भाई। तुम्हें यार कहा थे, अपन रिंगटोन चेंज कर लेना, अब मारे लागे बब्बे फिर। यार भैया, यार, कहा थे ना कह पाते भैया, कहा थे दूसर के कह दे, हम ना कह तो का करे लगाया फिर ओका? भैया, उन्हें बेटवा लगाई जगह बताया। हर जगह यार हमार बेइज्जती कराओ, देखा था जौन जौन माटी लागे बाटे धूर एकदम। अरे कौनो बात ना है। जब का चेंज करे ना, जब तक अपने लगाओ थे फिर। अरे लगाए, लाग गई। तो भाई का? अरे, एक नागिन की बीमारी है, नागिन की बीमारी है। पता नहीं ना, पहले साथे रहत ना रहे, अब कुछ दिन से यहाँ साथे और रिंगटोन पहले से लाग रही है। कहा थे तू चेंज करा लेना, बवाल हो जाए तो मार वार दे, बता दे। ये तो अच्छा, रिश्तेदार चला, ठीक बा, चला। ये रिश्तेदारी जाते हैं तो पूरा लोट उठ के जाते हैं। अरे, कहा ना भाई, इनके चलते पता है डीजे ना जात बाराते में, डीजे बाजे लागत है, शुरू हो जाते, डीजे एक मार ना बाजे। बिना नागिन डांस से कौन बारात रवान दे? अरे ना भैया, बिना वो चला, इनका बारात में या तो ना ले जा, तो फिर लफंगे की बारात में ले जा। हम लफंगा ना बता देते, हम लफंगा फंगा ना कहना, मरबो करब फिर। अरे तुमका ना गुस्सा ना, गुस्सा ना। बात बतावा जाता जैसे, ना कहा थी, बस अच्छा, चला शांत रहा, चला, चली। चला, चली, बात चला यार। चला। अब तू जा भाई, भाई। तू जा यार, तू अपने रास्ते। मैं कहा था कि तू अपन रिंगटोन चेंज कर ले। और भैया शिवाजीत कैसे आओ? हाँ मनु भाई। मस्त है? एकदम? हाँ। ठीक है, देख ना। दिखाई दे, कौन मिला था? बंद भैया, बंद। उठ, उठ, उठ। उठ। ये बे बहुत वजन बा ई तो यार। भाई कहा थे मैं पर रिंगटोन चेंज कर लिया तू। भैया हम ना जाने भैया। रहा जा भैया, सब ठीक हो गया। गुस्सा नहीं। ठीक भैया, भैया सब बढ़िया है। तू यार गुस्सा ना भैया, गलती हुई है। का हुआ फुसफुसाती है तू? फुसफुसात ना भैया। रिंगटोन चेंज कर ना अपन। चप्पलवा काहे निकालता हो? ये चप्पल वाला इनका पेला बा, बैर का हाँ, यार, इनका कर दिया था। हाँ, यार भैया। तू आए मार खाया? नहीं। या बा। या बा। अबे पहले, अबे पहले अपन तो चेंज कराओ का? नहीं, या तो या चेंज कर दो भैया, तुम्हारा। हमका ना आवे चेंज करे। भैया तुम्हें हमका ना आवे। ले भैया चेंज कर दो तुम्हें। हमका ना आवे तो कैसे तू लगवा रहे है का? भैया उनके नाती से लगवा रहे हैं। हाँ तो ले मोबाइल और चला, ये लगता है चला फिर का चेंज करवावे। चला। मारे यार एकदम से और भैया रहा दे यार। रहा दे? नहीं, नहीं। भैया इधर चला, देखा था कौन हाल होइगो बाटे एकदम से। इनका मजा आवा। चला। जा भाई, तू चला जा भाई, जा, जा। तू जा तो चेंज करवा ले। रिंगटोन लगवा ले, चेंज करे के पता है ना, ना, बड़ा शौकीन है, नागिन डांस रिंगटोन लगा, हमार जिंदगी बर्बाद कर अपने चेंज कर भैया, चल, चल, सीधे मैं चेंज करवा फिर। रहा जा भैया, पकड़ा मोबाइलिया। रहा जा। काहे के? नहीं भैया, नहीं। मजा ले ला बब्बर शेर। एक बात बताई ना, मैं सही में मजा आवत है। चला भैया, चला जल्दी से चेंज करावा, दिमाग हमारा एकदम से खराब कर दिया। अरे कौनो बात नहीं भैया। का झारा था, उतना झार नहीं। कहो, तू ही रिंगटोन लगा रहे इनके मोबाइल में? पहले ओका चेंज कर मोबाइल का। रहा देते हैं भैया। अब्बे खींचा बब्बे। अच्छा। निकाल दो मोबाइल यार। चेंज कर इनका रिंगटोन पहले। दो बार चार, तीन बार चार। सेटिंग कहाँ था? अरे वहीं बा, अंदर में बा। अरे, मिलना नहीं करो। अरे, बंद कर। अरे ससुर, बंद करा यार, जल्दी। बंद कर, बंद कर जल्दी। बंद, बंद, बंद कर। अरे बंद कर। बंद कर। अरे सारे काम करना, बंद कर जल्दी। बंद। भैया सेटिंगिया है। भैया बंद करता है, बंद करता है, भैया बंद बंद करा यार, ले जल्दी बंद करा। इनके मोबाइल हैंग होती है यार, कहाँ फेंक। फेंक दे, फेंक दे, फेंक दे। ए, माँ तमाचा बे, हाँ, ये मुद्दे बा, ससुर। चेंज करो। चेंज करो, जल्दी चेंज करो। भैया रहा है, बेकार चेंज करो होगा। बहुत मारा तुम्हें, कहाँ थी देखा था कौन हाल होई गो बाटक दे। चेंज कर दे भैया। पता नहीं कौन फोल्डर में रखे हैं। अरे यार, इनका फिर से प्ले कर दिया भाई, एकदम फिर से। मार इतना। नहीं, फिर से भी करो। फिर फुसफुसात या कुछ? नहीं भैया, काथे चलते हैं। ठीक, ठीक है। यार। अरे यार। बंद। हेलो दोस्तों, तो आप सभी को हमारा ये नागिन वाला डांस कैसा लगा, आप लोग कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा। और आप सभी के बीच में ऐसे ही फनी वीडियो आता रहेगा, बस आप लोग प्यार, आशीर्वाद, सपोर्ट बनाए रखिए। तो गाइस, हिंदी में ना पेलब हम, हम अवधी में बताओ भैया। तो यार सपोर्ट करता है मगर बहुत धीरे धीरे यार। सकतो भेजा भैया, सपोर्ट करें, जल्दी करें यार, जल्दी मस्त मस्त वीडियो। अब यही वाला आवत बा, फिर बाकी ई वाले वीडियो है, बहुत वीडियो है भैया। यार आप लोग थोड़ा कमेंट भी कर दिया करो, वीडियो में क्या कमी है, क्या दिक्कत है, अच्छा है, बुरा है, कुछ भी कमेंट कीजिए आप लोग, तो हम लोग जानेंगे कि हाँ वीडियो में यह कमी है, उसको सुधारेंगे। बाय बाय दोस्तों, बहुत ही मजेदार वीडियो आने वाला है आप सभी के बीच में।